खाना वाना? दाल भात बना ले, और का बनाइबू? और सब्जी का बनाई बूढ़ा? का सब्जी उब्जी बनी? सब्जी भी नाहीं बनी, दाल भात अचार उचार लेके खवावा जाई। अम्मा, हम बिना सब्जी के ना अच्छा लागत है, हम सब्जी चाही। तो सब्जी उब्जी कुछ है नाहीं, जाओ लिहा आओ साग सब्जी, कुछ हरा सब्जी लिहे आओ। अरे इतना महंगा सब्जी, दोनों टाइम सब्जी खाबू? हम नाहीं खिया पाई दोनों टाइम सब्जी दादा। एक टाइम बनाओ सब्जी और एक टाइम अचार उचार से लेके खाओ। दाल भात नाहीं सरकी, अटक जाई नकिया में तहरे। दाल भात बना ढारो, आमे के अचार डाला है, वो कटोरी में डाल के सबके दे दियो, तुम खाई लियो। सब्जी उब्जी का ना करो, सब्जी उब्जी नाहीं आई, जाओ बनाओ दाल भात, जाओ। तब सब्जी लावे का औकात नाहीं बाटे, तो मर खेते खरिहाने में मशरूम भय बाटे, जा तू वही ले तू बना ढारी ते। खाए के मन कहत है, बैठे बैठे खाए चाहे और करकराए चाहे खटिया बैठे, हमसे लड़े चाहे बस, और कुछ नहीं करे के है। हाँ सही तो कहा थी, अधिकार तो फैले बा मशरूम बाग बगीचा में, जाई हेर के ले आई और दे दी बना ढार। हाँ सब्जी, अब सब्जियो बची और चटकार के चटकार खाना मिली खाए के, जाई तो वो हेर के लाई तो दे का बनावे के। अच्छा दुल्हन तू कहा था तो जाई थे हम ले आई थे, तुम भात उत बनाए के रखे रहो, मसाला वसाला पीस दियो, रोटी वोटी बनाए लियो तो हम लेके आई थे। ठीक है जाओ, केहू आई तो ना बताए कि हमार बूढ़ा कहाँ गए हैं, नहीं तो जान पाई है ना कि मशरूम बना के लेके कटोरा पहुँच गई है, खास कर वो मोटका बहिनी जो ना आई है ने, कहूँ ना आगे तो खाऊ नहीं मिली दादा। हाँ नहीं बताई, जाओ। हाँ बहिनी, इतना कंजूस मक्खी चूस सास हम कहूँ नहीं देखे ने, खाए पिए में कंजूसाई करे थी ने, जब से हम आए तब से खाए बिना टूटी गए, एकदम दुबराई गया है ये बुढ़िया, एकदम से कंजूसाई करे थी। का हो भौजी, का करत हियो? अरे दादा हो दादा, बूढ़ा जी से डरात नहीं आई फाट परी ना। का हो भौजी, चाची खवैया तोहरो लगे का, देख के डराई गयो? ए ना मोटका बहिनी, आओ बैठो, आओ। काहे हम डरा जाब, आओ बैठो। हम अकेले ना आए हैं, हमार दोनों देवरानिये हैं, हमारे ठु नंद हैं। कहन चली चाची की यहाँ घुमाई दिए, तुमसे मिलवाई दी, तुहा लेके आए हैं। का भे लिया लाई तो अच्छी बात है, आओ खटिया पे यहाँ बैठो। ए मोटका दीदी, आओ बैठो, बैठो यहीं खटिया पे आओ। कहाँ है ना आपके दोनों देवराना नंद? आवत है ना, मेरे पीछे आवत है ना। ठीक है दीदी, आओ यहीं खटिया बैठो, जाए मैं ठो और खटिया निकाल ली अंदरवा से, जो ना आवा पचन बैठे। अरे भौजी, काहे परेशान हुआ छियो? हमारे सब नीचे बैठ जावे, रहा तो खटिया मचिया नाहीं चाही। अभी नया नया डिलीवरी भा, इतना वजन वजन काम ना करो, खटिया मचिया ना उठाओ, रह दियो, ना परेशान हो। ठीक है जीजी, ठीक है, आओ तो बहरन बैठ। चलो दादा, केहू तो हमरे बारे में सोचत है, नहीं तो हमरे घर में मनई पहिया हमें हनाई लिए, काम कराओ करो, माठा दी हमें कुल पसाई दी। गुठला बहिनी, ई हमरे चाची के घर हो, ई हमरे चाची के पतुआ हुए। भौजी नमस्ते। खुश रहो बहिनी, खुश रहो, तू धो नहा पुत्र फलो सदा सुहागन रहो। भौजी सास तोहर नाहीं देखाथिन, कहाँ गइन चाची? कहूँ गए हैं, देखी हाँ बहिनी बताए नाहीं है कहाँ जाथिन। हो देखो चाची हमन के आवस पहिले डोल गइन। हम सोचन चलिए बे नंदिया, अब देवरनिया मिलाई गई, अब घरो देखाई गई। चाची है ये नाहीं, पता नहीं कहाँ चली गइन, डोल गइन पहिले। हाँ मोटका बहिनी का जानी कहाँ चली गई हैं और जल्दी बनाई थी ना, एक दिन जब घर से निकल जाते हैं, पता नहीं है, हजू नहीं है कि दोपहर में संझा नहीं, कोनो पता ना है बहिनी कब आई है वहाँ। तब हो ललका दखिनहा जैसे मिले आवा गया तो है ये नहीं है, अब का करा जाए? अरे जीजी, थोड़ी देर इंतजार कर लो, के जना बाई जाए हर बार से। अरे ललका बहिनी, अभी वो नहीं आई है, जहाँ जाते तहाँ खाए खोलल जाथिन, अब यहीं संझा लेके लागे। तब चलो आओ बड़की भौजी, चली घर ही जब ना ही चाची तोहार। अरे बहिनी, ऐसे कैसे चल लो? हमरे घरे पहली बार आई हो, बैठो, चाह पानी ले आई हम, नाश्ता तक व्यवस्था करी, बैठो, कहाँ जाबू सब जनी? ई बुढ़िया के चक्कर में हमहू चुट्टी होई गए। देखो ई बुढ़िया अभी का का करावत ही हमसे। एन पता से हमें झूठ बोले के पड़ा कि बुढ़िया कहूँ और गई, और जानी था हम कि बुढ़िया कहाँ गई, तब वो हमें झूठ बोले के पड़ा एन पता से। बुढ़िया के चक्कर, ई बुढ़ंची के चक्कर। दुल्हनिया, या दुल्हनिया, पीसे है मसाला वसालवा? हो देखो चाची आई गइन हो ललका दखिनहा। हाँ, हाँ, जी देखो चाची आई गइन। अरे दादा, ई का देखी था, ई तो मोटका बहिनी अपन चेंगा पोंगा लेके बैठी हैं। जाने हुए कि मोटका बहिनी आई बैठी हैं, तो 2-4 घंटा लेट आई तो अभी नहीं पे नहीं करी। अरे चाची, ई का लेके आवत छी, मशरूम? हाँ, हाँ, जीजी, मशरूम में तो हो, मशरूम लेके आवत हूँ चाची। का बात है चाची, आज तोहरे मशरूम बनी, तू हमन के दावत ले वाली रही का? देखो तोहरे दावत लेवे से पहले हमरे आई पहुँच गए तोहरे घर। अरे मोरे मैया रे मैया, इतना थोड़े से मशरूम बा, अब इनके सबके का खाब का अपने खाब, गले सले तो थोड़े सोबे करत है, पता नहीं कोनो कुसैती निकले रहन घास मशरूम ये रे। बनवाइबू ना चाची मशरूम के सब्जिया, हमन खेबू कि नाई? अरे बहिनी, हम जाने होई कि तोहरे पचन हो आइबू, तब तनिक और ले आई, त अब अपने ही घर भर के लाए हम। तो कौन पेट भरे खा, तनी भैया खा लेते हैं, अम्मा के यहाँ खा ले, पेट भर जाई आज। लेकिन बिना मशरूमवा खाए जाब ना, चाहे चखी के जाब एक चम्मच, पर जाब खाई के, बिना खाए तो जाब ना। जान न पहचान तू हमार मेहमान, वह वाली है दादा, बिना बुलाए आज फट पड़े हमरे यहाँ खाए। अब कैसो न कैसो खियहू के परी, जब मुँह खोल के कहत बाटे। ठीक है, एक एक रोटी खा लियो बच्चा लोग। चलो दादा, एक एक रोटी तो कही ने, नहीं तो इहे कहते ने एक चम्मच मशरूम चख लो, आ चले जाइयो, यार कह सकत रही ने। लेकिन एक एक रोटी के दावत मिल गए। चलो ललका दखिनहा, आज मशरूम के सब्जी खाए के मिली, आज दावत हमन के। आई हो अम्मा, आई हो, तनी जा तू ही बनिया के तू पूरा बिस्कुट लिया हो तो पानी वानी पियावे के है। हम देखे नाई है कुछ पानी पिए के। भतार काटो ना तो बिस्कुट के पानी पिए है कि नाई जाई चीनी फिर पानी दे दे। अब जाई बिस्कुट खरीद 10-20 रुपया के। अन्य भतार काटो के पाए जब अकेले में तो झोंटा उखाड़ उखाड़ मारा रे। कहीं नाई पावत कि हमार बूढ़ा ना आई हिन घरा, बाद में आयो, बैठाए हिन भतार काटो। अरे भौजी रहे दे ना, परेशान वरसान, बिस्कुट उस्कुट ना मंगा। अब दावत मिल गया, अब सीधे खाना खावा जाए कि बिस्कुट के पानी पिया जाए, रहे दे ना परेशान हो। चलो भौजी अब खाना वाना बनावे के व्यवस्था करो। हमार दोनों देवरान, हमार नंद, हमारे खातिर मशरूम के सब्जी, भात और रोटी। अरे चाची, कब्बे से लइके खड़ी हुई है, ये नहीं देना मुड़वा गहुरा जाइत हो। हे बच्चे, ई मशरूमवा धरे से हमार मुड़वा नाई गहुराई गया। तोहरे पतन के देख के हमार मुड़वा गहुराई गया दादा। ए चाची, मशरूम खाए के खुशी में आज तुम हमें ठो गाना सुनाए हुए है। चाची, सुनबू तब गाना? सुनाओ बहिनी, सुनाओ, काहे नहीं सुनाओ? जी सुनो, तू सुनबो। हमार मोटकी भौजी जहाँ रहथिन तहाँ अपन वाली जनाए रहथिन। देखो चाची के नाई खवावे के मन रहा हमन के, लेकिन जबरदस्ती खाथिन हमार भौजी लोग। बेचारी खियावे पड़त जबरदस्ती। छोटके देवरा से दिल लागल हमार बा, बड़ा मजेदार बाना। छोटके देवरा से लागल दिल हमार बा, बड़ा मजेदार बाना। देवरू गइले बाजार से ना लइले दुई चार, कहाँ खाला भौजी बड़ा रसदार बा, बड़ा मजेदार बाना। कहाँ खाला भौजी छेना रसदार बा, बड़ा मजेदार बाना। देवरू गइले बाजार चुरिया लइले दुई चार, कहे पहिरा भाभी खनकदार बा, बड़ा मजेदार बाना। कहे पहिरा भाभी खनकदार बा, बड़ा मजेदार बाना। देवरू गइले बाजार सड़िया लइले दुई चार, कहे पहिना भाभी लहरदार बा, बड़ा मजेदार बाना। कहे पहिना भाभी सड़िया लहरदार बा, बड़ा मजेदार बाना। छोटके देवरा से दिल लागल हमार बा, बड़ा मजेदार बाना। छोटके देवरा से लागल दिल हमार बा, बड़ा मजेदार बाना। तो भैया बाबू लोग, ये वीडियो यहीं तक रहा। अगर अगला पार्ट एकर देखे के होए तो कमेंट में जरूर बतायो। और हाँ भैया बाबू लोग, लगातार देखत रहो प्रियल कार्टून चैनल। तो भैया बाबू लोग, वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब करो और मिलल जाई अगले वीडियो में। टाटा, बाय बाय।